दुलहिन, एक काम करो, गर्मी बहुत होत बा, तेल वेल ना लगाओ, खाली पाउडर लगाई के बिटिया के मीज दियो, ठीक बाटे? देखत हो गर्मी ऐसे होत बा। अरे एक काम करो, ऊ घुंघटहिया के कमरा में जा सोवाई दो बहिनी के, ओकरे कमरा में कूलर बा ना, ओकर कूलर लगा, ऊ कूलर उठा के ले जा अपने कमरा में धइले और बहिनी के सोवाई दो, इतना गर्मी होता ना, बेरा मरा हो जाए बहिनी हमार, ठीक बा? हे सासू माँ, पता नाहीं दीहे कि नाहीं देवरानी जी। अरे दीहे काहे नाहीं, आपन घर का मामला हुआ, जैसे तहार बिटिया वैसे उनके बिटिया, दीहे काहे नाहीं, वो लावत है। ये घुंघटाही, घुंघटाही, ये हरिया ना होता। का बुलावत रहू सासू माँ, बताओ जल्दी। कहा थई ना, आपन कूलरवा दई दे तू, बड़की के कमरा में लाग जा। देखो झिनकी के गर्मी से तबियत खराब हो जाई नाहीं तो। अरे भैंसिया दूधवा कम देवे लागी बाटे, त बहिनिया भर के दूधवा हुआ था, यही नाते आज से सब जनी ना खात जाओ, खाली बहिनी भर के हुआ था, उ लोटियावा से छोटकी एक लोटी, त पिए भर के ओकरे खाली बा, ठीक बाटे। देखो सासू माँ, हम जौन कही थे साफ बात कही थे, हम आपन कूलर नाई देब भाई, हमरहू गर्मी लागा था, हमार मुंह नाचे लागा था, हम नाई सो पाइब गर्मी में। ई नाते तो हम अपने नैहर से कहे रहन, हमार दादा माई हमें कूलर दिए, तो काहे हम बड़की जिज्जी के दिया, तोहरे इतने इनके मोह लागत बा इनके लड़िका के, तो खुद लाए कूलर दे दियो, इन्हें खरीद के। ना हमार लड़िका हुआ, ना हम जानी। का रे घुंघटाही, तोकरे तनी भर मोह माया बा कि नाई रे? मने झीन भर के, किया भर के लड़िका बा। अच्छा, तू कूलरवा नाई दिए के बा, तो एक काम करो, 2 महीना, 3 महीना खातिर तू आ जाई बड़की का कमरा में, और बड़की आ जाई तोहरे कमरवा में, ठीक बाटे? या ठंडा आई जाई फिर, ठीक बा ना? बड़ी चालू मनावत बुढ़ंचा तू। काहे हम आपन कमरा खाली करी? हम आपन कमरा नाई खाली करब। हम केहू जिम्मेदारी नाई लिए है, समझियो? आपन जिम्मेदारी लिए है। और हम अपने नैहरे से ला है। काहे हम दी, हम केहू के नाई दियब। इतना तोरे फिकर हुआ बड़की जिज्जी के, बड़की जिज्जी लड़कन के, तो एक काम करा, पैसा ऐसा बटोरा, भैंस गोरू के दूध बेच के, ओकरे बाद ही लाई दिया ना खती कूलर या पंखा जो ले खोलिए लियो। तब हम टोकब तब कहियो, हम आपन नाई देब कूलर बस। रहै द्या सासू माँ, रहै द्या। हम बियाना वाना हऊ के सवाई दे बिट्टी के, रहै द्या, का कर कच करत हऊ, चार मानी देखत है, रहै द्या। हाँ, रहै द्या। अरे, ये का तनी उबा, इहो नहीं सोचत ही जेठान हुए, केहू के बाती के ये, वो हम रखा थी, इतना अच्छे से कहन, कैसन पटाक से नाही कह दीस। सास किए हुए, महतारी किए हुए, बिटिया कुछ समझती, अरे, तहार बिटिया हो तो का इनके बिटिया नहीं लागत है, ये इन्हें के बिटिया लागत है, चाची लागे ओकर। हाँ, चाची लागे, मामी लागे, नानी लागे, सबके कह कह ना, आपन कमरा दई दी, कूलर दई दी, फ्रिज दई दी, जितना सामान लाई सबके दई दी, सब खुश रही, नाई त ना खुश होई जाई ना, त ई नाई हो पाई। हम नाई लागे एक बार चाची चाचा, समझियो, हम नाई देब आपन कूलर। हे काकी, आज अपने गइया के दूधवा सझवा के 1 लीटर हम्मा दई दिए तू, चाहे पैसा ले लिए तू, लेकिन दई दिए तू आज। वो का है, हमरे आज आलू के पूड़ी बनत रहा, तो बूढ़ा हमरे कहीं जा देख या, काकी की है, मिल जा, चाहे पैसो ले ले, खीर बन जाए। और ये बहिनी दई देते, लेकिन का बताई, हमार एक कटी भैंसिया हो लागत ही आटे, और वो थोड़ी सा दिया थे लोटिया भर दूध, केहू खाए भर के ना थाई, देख लो झीन भर के लड़का वो का पिए भर का हुआ तो कहाँ से दे दी बहिनी, और केहू की देख लो नाई दे पाई, नाई तो बहिनी हुआ तुरंत दियतन, अगर अकई भैंसिया लागत हो तो बहिनी तुरंत देखन, देखा तू कहियो मांगे हुआ आज के कोनो चीज रहा था तो हम नाई करथन, बताओ। अरे कौनो बात नाई बा काकी, अब बच्ची झीन का हइये, तो ने पियाए के लगबे करी। रहा ही तो देख लिया था, ये बजाती बनवारीपुर वाली अम्मा की है। हाँ बहिनी, उनके की है, देख लो, उनके तीन चार ठौर लागत है, ओकरे बाद ही वही उनका दूधवा रहा था, हरदम जा देख लो, मिल जाई। अच्छा बड़की, ले जा, ले जा लड़का के, अच्छा ले जा घुंघटैया के कमरा में सवाई के, वही कूलर के आगे सवाई दे, को देर सोई जा, एकदम कौन मेरे भाई बा, आराम आराम नहीं तो हो जाई, ले जा, ले जा। मने देखा था मुँह मुँह लाल लरी होई गए गर्मी पसीना से, ले जा। नाही, हम कह दियन बूढ़ा तो कह दियन। अभी ना बड़की जिज्जी, एका खियाई पियाई है, ओकरे बाद ही कहूँ एकरे उल्टी पलटी होई जाई बिछौना पे हमरे, तो हमार बिछौना गन्हाउर होई जाई। हम धोए सफाई इतना मेहनत से अभी बिछाव चाकुल उते है, ले जा अपने कमरा में सोवावे, हम कहीं बेना बानी, हम कहूँ जिम्मेदारी नहीं लिए है। अरे ये ललका जिज्जी, हियाँ भर के लड़कवा बेराम हो जाई, कुछ तो करो। अच्छा एक काम करो, कूलरवा तो बा, कूलरवा दे दे, ले जाइए अपने कमरवा में, बड़की जिज्जी अपने लड़के सवाई दी है। कूलरवा तोहरे हइये वाला है, अपने नैहरवा से ना उहे दे दो। का करबो, इतना तोहरे बूढ़े पहचान नहीं बाटे कि पंखा उंखा दू चार ठो ढेर ले आवे। और कूलरवा रही ठन ठन हवैया दी, पंखवा के हवैया से बहुत गरम लागत है, लड़के बेराम हो जाई। एक काम करो, कूलरवा आपन दे दियो। एक काम करो, तोरू घरे तो कूलर एसी कुल लाग बा ना, एक काम करो, तोहरे घरे बढ़िया कूलर बा, दू तीन ठौर बा, इतना तोहरे दरिया के लागत है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लड़का का ना, तो एक कूलर लाग दे, काहे नहीं दे, तू दे दो खिलाई के, हम नहीं देब आपन, लाग दे दियो। अरे, का कहत हऊ ललका जिज्जी, हम कैसे आपन दे दियब? तोहरे घर में बा, हम आपन कूलर लेके आई, और दू तीन ठौर बा, कोनो हमारा के थोड़ी ना हुआ, सबका हमरे देवरान जेठान के हुआ। अब जब तोहरे बात तोहरे जेठानी कामे आई जे बढ़िया बा, हम आपन नाई देब, नाई देब। जेका लेबे के हो जा कूलर खरीद लिए, एक ठी कूलर लाई, कूलर के पीछे सब पड़ी गबा, कुछ नहीं, ठन ठन हवा खाए मटको, बहुत चालू मनावती ही लड़का के बहाना से कूलर लेके जा आराम से खर्राटा मारे खर्र खर्र रात भर, हम रात भर बेना हो की घर में भागी, दुआरे भागी, छत पे भागी, चालू मनावती बहुत ही है, नाई देब हम। सबसे हरामजादी तो यानी का ई बिटिया बाटे, ई जब से आवे यहाँ घर में जिंदगी हमार झंड होई गबा जिंदगी। हाँ, कुल सामाने का पीछे हमरे कब्जा करे के सोचत हन के बिटिया। जेरा तो यह खात है ना, गटैया सुलंठी जा, देह जरि जात, कोप जात हमार जिंगन है देख के। देखो घुंघटहा, आज जोन बोल दिउ तोन बोल दिउ, और दोबारा हमरे बिटिया के बारे में ऐसन उल्टा शब्द बोलिउ ना तो ठिकाई नाई, जान लिहू, समझू? तुहा अपन एसी कूलर पंखा अपने पास रखो, जरूरत नाई है। हमार जंगरा तक टूट नाई गा हाथ, हमार बिटिया हम पालब अपने बल पे, दूसरे के बल पे नाई, समझ में आए? हमार बियना हो खो जिया जगा खियाई लेवे का, तोहरे कूलर के जरूरत नहीं, अपन कूलर अपने पास रखो। और दोबारा इतना बुरा शब्द हमरे बिटिया के बारे में बोलिउ ना, नहीं तो हम बुलाई के हमार देवरान हो। ई घुंघटहिया, ई घुंघटहिया आपन पस्सी, आपन पस्सी बाटे सिर्फ आपन। मने झील भर के लड़िका हुए, ओका नाई मुँह देख के दरेग लागत बे का? हाँ, नाई लागत हमें मोह माया केहू के, समझ में आ? अपन मोह, अपन बच्चा, अपन सब कुछ अपने पास रखे के, हम अपन कौनो सामान देवे वाली नाई केहू के। और वैसे हम पंचायत करे खातिर सब तैयार नाई तो लोग से। बूढ़ा हम तोरे लगे यार, हम जाते बाजार करे, हमें 500 रुपया दे दियो। 500 रुपया? नानी हमार, 500 रुपया का करबू? 2 दिन होई गया हम कुछ खाए नाई, ना अंडा, ना मछरी, ना मुर्गा। जात हई कुछ मुर्गा उर्गा लेके आई खाए के। जनबे करत हूँ, हमार महीना में 20 दिन तो खाई, हमें चाही मुर्गा मछरी खाए के। एक दिन नाई खातन तो हमरे भूखी खाना नाई खाबो, तन जात ही लेके आई। जीव का नरक, जीव का नरक। ये ददाई रे ददाई, कहाँ हमरे लगे इतना पैसा अधिकार बा? अउ आपन चूल अलग से बारू बताई दिए है, भीतर खाऊ ना, भीतर रही, बाहरे पिछवा रही, बनाऊ खाऊ रही। हाँ, हाँ, ठीक बाटे। देखो, मटका के धिया सोवत है आराम से। नरक होई गवा। जब से इनका धिया है ये कलूटो ना, तब से मोटका के छुट्टी मिली गवा काम करे से। दिन भर खाली बैठ के लड़का खेलई है। रोयत नाई होई ना, तो का चमोटी मोटी काट करवाई देत होई, ताकि तिनकी से घुसके के ना पड़े, खटिया बैठे बैठे चाय पानी खाना कुल मिल जा। अब बुढ़ंचो जब से भाई बावन के मोटके के लड़का, तब से कब्बो नाई कहती मोटकी के कि हाँ, अच्छा जा बर्तनवा धवाई दे, सब्जी काट दे, अटवे लगाई दे, अच्छा जा रोटिये बना दे, कुछ नाई, कुल हम अकेले करी। उहाँ महारानी आराम करे। झेरा तो ये कहते इनके बिटिया के लई जाए के ना, ओई कुकरवा में रख के पानी डाल के उबाल के खाई लेई। कितना आराम से सोवत हई, नींद में नाई बिलबिलात हई। अगर रोई हमरे सामने ना, तो नाम चुपवाए नाई जाब। तो टप पट के वही लागे ना, और क्या क्या करी है। हाँ, इनके महतारी संभारे, इनके महतारियो कान कहाँ है, इन्हें बूढ़ो कान कहाँ है। चाहे बर्तन धरी, बर्तन धई के चली, खाना बनाए के तैयारी करी। मोटका का आराम बाटे, बैठ के खाई लड़का खिलावे, अब बूढ़ा खाली गांव भर बैठ के पंचायत करे। सुना है मोटका के धिया, तार महतारी कान कहाँ है? समझू, ज्यादा किया पिया ना करो, तू उठाए वाली नहीं है करनी, बैठ के ही रो। चली हाथ गोड़ मुंह धोई के आटा लगाई, तब सब्जी काटी। ये नहीं कहत बुढ़िया, अच्छा खटियो बैठे बैठे ला सब्जी काट दी। खाए खोई तब नहीं इनका हथवा पिरात, का खाए लई जाती है, सब्जिया काटे खोते तो हथवा पिराए लागत है। हम मटको ही अपन लड़का लइके बैठा है। जाई, अब जात है बाजारे से लइके आई कोनो मछरी लइके आई, चाहे अंडा चाहे मुर्गा बनाए खाब। हाँ, नहीं के 3-4 दिन होई के खाए नहीं, खाना नहीं खवात बाटे। रोई, फिर रोई मटका के धिया। हमार कान से खून बही जाता जब ये रोवत ही। रुक जा, आज ना सुधारी देते नानी के हम, रुक जा। अब तू रो, बहुत रोए तहार मन कहत बा ना, रुक जा, रोई अब। रोवा, रोवा, हे मटका के धिया, और रोवा, हमरे सामने जे रोई तो ऐसे करब तू है। और ज्यादा चीती बिगड़ी हमरे सामने खाना बनावे जाती करी हो ना, तो तू उठा के ले जब चौरा में धोई के उबाल देबू लागे। ढूंढते रह जिए तार माई, खाए लिए जानू नहीं बई है। फिर रोई, फिर रोई, जी जराई देखी, रुक जा। अब तू बतावत है, मटका के धिया, बहुत तू रोवत हो ना, जी भर के जितना कही, मन तहार रोए। बाहरे से दरवाजा बंद करके जितना मन के रोए, कानो कान के बाहरे आवाज नहीं चाहिए कि मटका के धिया रोवत है। मरो, मर जा तू, बवाल खत्म हुआ तो जल्दी से, हैं? मर जा तू बिन किए भर के हो, नरक हो रात हमार, नहीं तो मोटका के बैठे बैठे खिया खिया ना, हमार जिंदगी पूरा खराब हो जाई। पूरा जिंदगी हमार खाली ये करते बीती, सास ससुर, बूढ़ा बुढ़िया, ओकरे बादी ई मोटका के और तोहरे माई के और सबके घर भर के खाली खियौते बीती। तू खत्म तो पूरा काम खत्म, बवाल खत्म। जाई देखी हमार नतनी सोई गे कि नाई। हमें लाग है जैसे रोवत रही, अवजिया आवत रहा। जाई देख ली एक दाई, का करत है उनके महतारी, कहाँ है? रोवत ये बिटी नतनी हमार। बहिनी, आ हे दादा, अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया, हे हमार सुग्गा के तोहे निचवा रखे बा, और ई कोने के आत ढंग हुए रे, कोने लाई के कटहरवा के सब्जिया रखे बाटे झिनके के ऊपर। ये मोटकी, ये देखी नहीं, घुंघटहिया, दुनो यहाँ रहा तो। सोई जा बिट्टी, सोई जा। हाँ सासू माँ, कुछ बुलावत रहू? जात रहन नहाए, कहन जाई नहाई ली, झिनकी सोई बा, ना दुटिए तो नहाए नहीं मिली। नानी हमार, झिनकी कैसे छोड़ के जाबा ना करो कहू, समझ में आए? कहाँ रहू तू अबली? मने कान कोन झिनकी के भुइयां सवाई के, ओकर ऊपरा कटहरवा ही रखे रहे इतना भारी। हाँ? अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया, काव कहा तू सासू माँ, काव कहा तू? अरे उ झिन भर के लड़कवा से कैसे दुश्मनी बा कि कटहरवा रख देई? के जाने ई जंगलवा अंगलवा पर रखा हुआ गिरी के हो बिट्टी के ऊपर। अरे बिट्टी ठीक तो बाटे ना? हाँ ठीक बा, रोए गाय की परी रही बेचारी, ठीक बाटे, लेकिन तो ऐसे लात ओकर गटइये टे कोनो पकड़ के नोचे नाचे बा, थोड़ी सा लाल लागत बा गटइये से, लागे कोनो दबाए बा। का कहा तू सासू माँ, गर्मी हुआ तो बाटे ना, और अनहोरी अनहोरी से खजुआए जुआए हुई खुद लाल होई के, वही के नाते। इतना ना सोचा करो। अरे झीन भर के बिटिया दुश्मनी वसे रही, हाँ? अच्छा ठीक बाटे, एकर ध्यान रखा करो, अकेले छोड़ के ना जावा करो। नाही, नाही सासू माँ, अब से नाही जाब अकेले। उ तो हम चली गए रहन बगलिया, दीदी बुलाए रही दखिनहा, कह रही चली आओ थोड़ी काम रहा, तब चली गए रहन, कहन झिनकी सोई के भला चल जाई ना, तो उठे जाई ना पाई। तो बैठ के खाली आपन लड़िका देखो बिछौना पे, और खाना खाई के बिटिया आपन देखो। सखी सहेलन के बाद में छोड़ी, ठीक बाटे? हाँ, हाँ, ठीक बाटे। हाँ, बा देखो, सास पतोह के पंचायत चालू बाटे। ए बूढ़ा, खनवा होई के बा, जेका खाए को जा खुद निकाल के खाई ले। ई बता ते घुंघटाही, ई बता, घरा ते रहे, ओकरे बाद एक बार झिनकी का नहीं देख पाए, हाँ? और कटहरा के सब्जिया जंगलो पर रखे रहे, का ई कटहरवा? गिर गिरा झिनकी के ऊपरा, कहूँ मूड़े पे गिरा होत त मूड़ उड़ फूट गया तब? नानी नहीं के सामान धरे के नहीं करे किन बाटे, इतना नहीं भगवान को बुद्धि दिए हैं, हाँ? का सीख के आओ अपने नहीं घरे से तू? जब ना रहे के हो, तो थोड़ी देर तक ख्याल रख लिए होती हो, ना तो ले जाके अपने कमरा में सवाई दिए तू मच्छरदानी के अंदर, ओकर गेटे उटे खजुआ खजुआ लाल होई गए बाटे, मसा वसा काटे हैं। हाँ, बना बना तो लात खटिया खटिया खियौते हैं मोटको के। अब इनके बिटिया का लैला हम दिन रात टेंगी, ये घूमे निकले, हम इनके बिटिया के टेंगी, हाँ? इहे तो हमें करे के रही के बा, और हमरे पास कोनो काम नहीं बा। ई तो हम कहे आ रहे, खाना होई गयो, जा खा को खाई लो, और हम सबके नहीं को बिटिया टिटिया के देखे भारे के, जेकर होतिया जाने, ना हमार हुआ ना हम जानी। ठीक बाटे सासू माँ, तब एका लई जा बढ़िया से ना धोई दे, तब लेके चली हम एका बढ़िया से तेल में भूज दी, तब खाई जी मसालादार बनाई के। हाँ पतोहिया, एका ना आधा रसदार बनाए और आधा ऐसे सूखा मसाला डाल के रख दियो, खाए में डिब्बा में रख देबा अचार बनाई के, ठीक बाटे? हाँ, हाँ माई, रख उठी वैसे, खाए में मजा आए, अचरवा तो हमहू के नीक लागत है। अरे दादा रे दादा, आहि रे मोरी मैया, हमरे तो देख के मुँह में पानी आवत बाटे। आह, कतना बढ़िया मांस, खाए के मिल जात, मजे आई जात। का हो चंपा चमेली बहिनी, आज कौनो पार्टी वार्टी बाटे का, इतना मांस आए बा? अरे सुनीता का बहुरिया, तू यहाँ कैसे? कौनो पार्टी वार्टी नाई है, बहुत बढ़िया मांस है, बहुत बढ़िया और ताजा ताजा और बहुत ओरिजिनल मांस है। ये कौनो भैंस गोरू जानवर मुर्गा मर्गी नाई है, इंसान का मांस हो, इंसान का छोटे छोटे बच्चन का मांस हो। बहुत महंग लइके आ है जंतु नाई, 500 का एक पाव, सोचो कितना महंग बा। और लिए है 3-4 किलो, खाए में बहुत मजा आवत है, बहुत नीक लागत है। ए हे काकी, हे काकी, ई हाथे में हम्मा दे दे थोड़ी सा, प्रसादे समझ के दे दे थोड़ी सा, थोड़ी सा दे दो। हम्मा बहुत नीक लागत है, हम कच्चे खाई लेब, इतना नीक लागत है, दे दियो ना। मांस खाए में बहुत नीक लागत है, हम्मा दे दियो। 2 दिन से हमहू नहीं खाई, हम सोचे थी कहाँ पाई थे, कहाँ खाई लिया, मिली गए बहुत टाइम पे। दे दियो ना काकी, दे दियो। अरे नाही ललका बहिनी, ऐसे कैसे दे दी? इतना महंग बा, 5000 के हुए इतना, तुहे कैसे दे दी? तुहे जात लियो को तो तू जा बाजारी से बढ़िया मांस ले लियो, चाहे इंसान के लिए चाहे जानवर के कौन ले लियो। अरे चंपा चमेली बहिनी, का बताई, हमरे इतना पैसा हो तो तोहरे आगे भीख मांगते हैं, दे दो बहिनी, दे दियो। सुनो चंपा बहू, ले जाएगा कमरा में रख दिया, नहीं तो अखी आई जाई, नजर आई जाई तो खाए में तो नरक हो जाई, बेराम हो जात जाओ सब जनी। लेके जा रख दियो, मने इनके नजर परब ठीक नहीं है, अपना पीछे पड़ी है, जरूर अखी आई गया हुई, देखो खाए के बेराम ना परब। अब बेराम परन तुम घुंघटहा का ना, बूढ़ा का ना, वो इनके पतोह का दोनों जनी के छोड़ब नहीं हम। देखा तो, अखी आई जात बा, जैसे लाता हम तो नहीं नजरी नहीं, जैसे बोलत हई है। समझ का रखे हो काकी तू, हम मांस नहीं खाए ही कबो, हाँ? जन तू आज खरीद के लावत हो ना, हम हफ्ता भर में इतना तो खा खत्म कर देत है। महीना भर में हम 20 दिन तो ये खात हैं, आओ हमें बताओ, रखे रहो अपन, हम खुद खरीद लेब जाई के, इससे अच्छा क्वालिटी के रखो अपन। बड़ा आइडिया हमारे एक खुर्दीला दिमाग में आए, जब घर ही में एकदम बढ़िया टेस्टी मांस बा, तो बाहरे जाके पैसा लगावे कौन काम बा? काहे ना मोटका जिज्जी के बिटिया के हम बनाई के लिखाए, बवाल खत्म हो जाई। कौनो प्लान बनाई बढ़िया से, उन्हें पका खाई लेब, कितना मजा आई। अभी न झीन के बा, ओकर मांस बहुत ताजा ताजा बाटे। चलो, घरे नाई केहू बा, ना बड़की जिज्जी है, ना बूढ़ा है, ना केहू और बा। गाही उनके लोग आज खेते में भैंस गोरू देखे। अब तब तक ले तो हम इनके बिटिया का बढ़िया से पकाई ली, ओकरे बाद ले जाके अपने कमरा में कहूँ तोप ताप दे, बाद में फिर रात के भूज के ओकरे बाद तब खाब। हाँ, नहीं के कौन दिक्कत बा, कौन हमार बिटिया हुआ? अरे, बड़ा बढ़िया मांस होई। मोटकी इतनी मोट टाटी एकदम मसे मांस ओकरे अंदर बा, तेकरे बिटियो का तैसे होई, बहुत मजा आई आज खाए में। चलो, आज इनके साथ साथ हमार पेटो भरी जाई इन्हें खाई के, ओकरे बाद ही हमरे जीव के कुल उखमज खत्म हो जाई, कुल बवाल ना रही बास ना बाजी बांसुरी। जब बड़की जिज्जी बिटिया रहबे नहीं करी, तब देखब कौन बहाना मारत ही काम करे सा। बहुत खटिया पे बैठ के 2 महीना से खात रही ना, आज लास्ट दिन है उनके। आज के बाद खाब हम, खियइहैं उहैं, और आंसू दिन जिंदगी भर उन कछिहैं। अब समझ का रखी, नौका समझ रखी रही हमें, हाँ। लेकिन तो मोटकी के बिटिया बहुत ढांसू, बहुत टग्गल बा। देखो, आगी पे इन्हें सवाए ही बेड के ऊपर, थोड़ी थार तो आँच लागे शुरू हो ही गए होई, लेकिन इनके बिटिया का टस मस नाई खुलत बा। आँख मून के आराम से सोई है, देखो तो सही। आज खूब बढ़िया से पेट भर के खाब, आज मजा आई जाई। देखो कैसे मुंह बना के सोई है आराम से। इन्हें देखत हन तो हमार देह जरत है। यही के नाते हम दिन भर खाली कमाई करत रहत हन। जौने दिन से आई है बड़की जीजी की है, तब से तो हमार नरक, नरक, नरक। और ना खटिया चाय दियो, पानी दियो, खाना दियो, कुल काम करो। अब देखो, अब कुल काम करिए जब रहू नहीं तू। जा, अतना दिन खातिर तू आरू बहुत आराम कइलू। अब हमार भोजन बने खातिर तैयार होइ जा। ए बड़की, आ नाई बा का अभी लागत बड़की? ए बड़की, घुघटहिया, ए घुघटहिया, हई नाई कौनो का? जाई देखी झिनकी काव करतिया, सोई वोई बा कि रोत होता, जाई देखी बुखान उखान दूध पियाई दी, लागत एकर महतरिया फिन खेतवे में बा। कहे रहन मोटको का कि चली आऊ घरे जल्दी चली आऊ, घुंघटाही है आपन करिया जन बची, बची जइहे बाद में, आपन लड़िका तू संभारो अभी निकाली। लेकिन उन्हें काम छोड़ी, काम के पीछे भागत ही लड़िका छोड़ के, अभी किया भर के लड़िका कहूँ बिछौना पर से गिरी है, बता, जाई देखी। अरे दादा रे दादा, अब बुढ़ंची आई गया, अब का करी हम? अरे मोरी मैया हो, अब का करी? इतना बढ़िया का कुल लगाए ही, एका तुरंत हटाऊ नहीं मिली। एक काम करी, यहाँ से जाई भाग हम, तो हमारू खाली है उनके लोग कह देब हम नहीं करी ही ना जानी। जाई यहाँ से, नहीं तो अगर यहाँ हम मिल गए इनके लोग के, तो कोई निशाना हमरी ओर जाई, सबका भाग ली, यहाँ से ही भलाई बा। दोबारा इन्हें बची नहीं हो, सोचो, है मटको के बिटिया, ई ना सोचो तू बच गई हमरे हाथ है। हम सोच लिए है, तुम्हें खाब तो खाब हम, आज नहीं तो कल। अरे दादा रे दादा, हाय रे मोरी मैया हो। अरे भगवनवा, ई कौन, ई कौन हमरे बिटियावा के रखे बा ऐसन अगिया में तपा के? अरे ए बूढ़ा, ए दौरनिया, ए दिना दूनो। अरे मोरी मैया हो, का करी? अरे मोरी मैया हो, बिटियावा के हमरे तो कपड़वा जरत बा, बेहोश होई के बाटे का? ई तो उठती नहीं बाटे, ई लागत बाटे, ई पौआ में धइके कुछ बान्हा बा, उठाई ना मिलते बेटा, का करी? पहले अगिया बुताई, कहाँ है बुढ़ाई नहीं अभी ले? का होई गे दुल्हन, का बनावत रही हो? अरे माँ रमवा, अरे मोरी मैया, अगिया नाई बुतत बा अम्मा। का करी हई देख लो, काने कौन करे बा, कौने दुश्मनी रवा हमरे बिटिया के संगरिया, अगिया पदाई के का उबाले के कोशिश कई देइस। बड़ा सही टाइम पे आई के नहीं तो अपने बिटिया खोई देता नाच। अरे, अरे दुल्हनिया, अगिया बुता, अगिया बुता जल्दी, फूक, फूक, अगिया बुतिया। अरे मोरी मैया हो, तपी जाती है, नंदनी हमार तपी जाती है एकदम। कौन हुआ बाद में देखते, पहले अगिया बुता, बुता अगिया जल्दी। तोर दिमकवा नहीं काम करी तो का काव करे बकाव नहीं, पहले नानी नहीं के तुहाँ अगिया बुतावे के रहा, तब बिटिया खुद ऐसा ही होई जात। रुक, बुता, बुता अगिया। हे अम्मा, बुति गे, अगिया बुति गे। ई टेंशन में दिया के दिमकवा नहीं काम करिस कि पहले अगिया बुताई। सही टाइम पे ना हो तो हम बिटिया के छोड़ाए पर रहते ना, अगिया ध्याने नहीं दे पाउतन कि अगिया बुताई पहले। अरे राम हो, किया पर के लड़के वासे कैसे कौन दुश्मनी होई गया? अब इन बेचारी ना बोले ना दुनिया देखे जाने कि ऐसे इतना दुश्मनी होई गया कि बिटिया का हमरे मौत के मुंह में झोंक के चली गया। किया कैसे कहते अम्मा, दिन दहाड़े अपने घर में आई के। पकड़, पकड़ पहले लड़का पकड़, पकड़, टेंशन ना, लड़का पकड़ पहले। इनकी ठीक बात है कि नहीं, पहले ही बताओ। हे सासू माँ, केहू का आके, केहू पर टांग उठे, तो ठीक कैसे हो सकत है? ई तो झीन भर के बच्चा अभिन बाटे। अरे मोरी मैया हो, पता नहीं हमार बच्चा कौन हाल होई। ए भगवानवा, का करी हम? ए सासू माँ, वह दिना हम तार बतिया नहीं मानी रहे, उ दिना लागत में कौनो ऐसे मारे कोशिश करे के रहा बच्चा के हमरे, लेकिन हम तो कहन कि झीन भर के बच्चा पर कैसे दुश्मनी होई, लेकिन आज, आज हमरे ई सब देख के भरोसा होई कि केहू तो पीछे पड़ा बा लड़का के हमरे। घुंघटाही, ये घुंघटाही, घुंघटाही रे, यहाँ रह ते, यहाँ रह रे, यहाँ रह हमार नानी, तू आ जाओ यहाँ, आओ तो तहार हम उतार ढार बेटा दोबारा आओ, नानी हमार नहीं के, तोहरे रहते घर में कैसे के घुस के बिटिया का हमरे मार सकत है, बताओ तो, यहाँ रहो तू, का कर तू, तू घर रखाओ तू, आओ, आओ यहाँ रहो। हाँ सासू माँ, बोलो का बोलावत रहो? सासू माँ सूती रहन, माज धोई के कुल पोछा ओछा लगाई के, बड़की दीदी बिटिया के नपुल से दूध पियाई के, ओकरे बाद उन्हें तब सवाई के तब गए न सोवे। बताओ का कहत रहू, काम बच्चा बता करो अब। अब देखो सासू माँ, कोनो काम बताई तो संझा करब, हम थकी गए, जाके आराम करे। ढेर ना हमसे तू नौटंकी ना करे, नौटंकी बाज, कुल हम हालत तो जाती। बता, बता बड़की का बिटिया का कौन आगी पे यहाँ भूजे कोशिश करिस, बता, बता। नानी हमार, तोहरे रहते घर में क्यों हली जाती साला पता ना चला, बताओ कि तही कुल करे है, काहे कि देख के तहू जरत है, ओका मारे के मनावत कौन बात तही मारत हो। ई का कहत हो सासू माँ, तू ऐसन सोच भी कैसे सकत हो? हम बड़की जिज्जी से थोड़ी झगड़ा कर ले तो उल्टा सीधा बोल देब, एकरे मतलब थोड़ो ना हुआ। तू झीन भर के बच्चा, ओसे कौन दुश्मनी हमार है कि झीन भर के बच्चा का हम यहाँ आगी के धई के ताप देबा? मने का कहत हो, कुछ तो सोच के बोला करो। अरे झगड़ा रहा था जहाँ तीन परिवार के चलता बसता रहा, रहना रहा था, इतना झगड़ा होते रहा था, एकर मतलब ई नाई है कि हम झीन भर के बच्चा से दुश्मनी उतार बड़की जिज्जी के लेके आ। हमार नानी, तू हम्मा सिखाओ ना, हम्मा सिखाओ ना, तहार ना, ई मुँहक बनौटिया देख के हम्मा लागत कुछ गड़बड़ तू भी हो। सीधे सीधे बताओ नानी हमार, ई बताओ, तोहरे घर ते रहते घर में दूसरा के हुआ कैसे ई बिटिया केतना पलान कइके जराए कोशिश करिया? ई देख, पिछवा देख ले हमरे, केतना बढ़िया पलान करे रहा कौनो। बता, कम से कम 2-3 घंटा ओका कुल व्यवस्था करत लागी, ओकरे बदले तू घरे नाई रहू, तू पूरा घर में टहर टहर काम करिस कुल, फिर आग में धइके बिटिया का झोंके कोशिश किस। अगर सही टाइम पर हम और मोटकी ना आए होतन, तो सोच, आज तो हाथ धोए उठावत लड़का से। बताओ। अरे मोरी मैया ओ, करिहैं? हम हई, ये हई, और इतना भारी परिवार बाटे, सब आपन करी नाई, तबो चल दी हुआ खेते में। सासू माँ बहुत दिन होई बा गए नाई है, देखि आई, देखि आई, बिट्टी सोई बा, देख लिहू ना नतीजा। अब अगर चाहत हो अपने बिटिया का भलाई ना, कौनो ना कौनो दुश्मन तोहरे बिटिया का जरूर बाटे पैदा यहाँ दुनिया में। यही के नाते अपने बिटिया का रक्षा करे, संभाले, जिंदा रखे चाहत हो, तो हमार बात मानो, दोबारा कहूँ छोड़ के जाओ ना। अब काम करे तुम्हें कोनो जरूरत नहीं, जब तक तोहरी बिटिया थोड़ी समझदार ना हो जाए, ठीक बाटे? चले फिरे लागे, तब संगरी संगरी नहीं आई जाऊ। और जबले झीन बा, ओका बाहरे घामे ले नहीं जाए बा, तबले अपने बिटिया के बैठ के बिछौना पे देखो, खाना वाना है, ये घुंघटा दिहे काहे नहीं है? हाँ, मोटको, घुंघटहा दिहे काहे नहीं? घुंघटहा मोटका के नौकर नहीं हो, इनके दादा दहेज में हमें भेजे रही नौकर बनाई के ना, तोहरे लोग। ये पतोह है, हम तो यहाँ घर के नौकर होई। टेंशन काहे लियत हो? इनका बिटिया के जब तक हम बनाए पका खा नहीं ले, जान के सास का हम परन ले लिए, तब तक ले हम पानी नहीं पिए, अन्न नहीं खाब, जब ले इनके बिटिया के नहीं बना के खाई लेब हम। समझ का रखे हैं ये? हे राम, हे भगवान, कहाँ हो? हम उठाई ले, जिए नहीं चाहते ना। अरे हिया दीदी, का होई गे, का होई गे, इतना गोहार तोहरे घरा मचा बाटे, हाँ? अरे या बहिनी नाई जनतियो, हम नाई रहन घरा, एकर जिंदगी का महतरिया नाई रही, दोनों मिले गए रहे खेते, और ई घुंघटहिया खाली घरे रही। अब बोलब तो हम बेजाही होई जा बहिनी, बताई दिया। टोला का आधा मनई का कहा थी, बड़की पतोहिया का जब से लड़का होई गे, बड़की पतोहिया ढेर माने लागी और छोटकी के नाई मानती। अब देख लियो, तू ही बताओ, घरे सब यस लेके साँझ तक नहीं रही और ई कौनो पूरा प्लान के बिटिया कहीं जराए बनाए, प्लान बनाई ही। ई देख लो, ई प्लान पूरा 1 घंटा काम लागत करत। बताओ, 1 घंटा में पूरा कान कोंडाका मारी घर में, 1 घंटा ले घरे नहीं रही, कहाँ रही, का करत रही? इनके रहते क्यों घर में घुसे रिया, बिटिया का जराए लागा। देखो, दुनिया भर के लड़का बाटे, कौन दुश्मनी एकर पैदा हो गया? अब बोल दी तो हम बेजाही है। हाय दिया राम, आज टाइम पे ना पहुँची होतन हमरे लोग, तो का अनर्थ हो जाता? सोचो बहिनी, अब बोल दिए है, तो भगवनवा हम्मा उठाई ले, मेहमनवा हम्मा उठाई ले, फलनवा हम्मा उठाई ले, नानी के शुरू बा भुलुक्का। ये भगवान, लेकिन तो काकी बुरा ना मानू, तोहारे घर के जौन में बनावटी बाटे, घर बढ़िया बा, जंगलो उंगले से ना बे के तूर के हल जाई, यक्के मेन दरवाजा बा, और तोहरे घरे के समन्वय हमार घर बा। सबेरे से हम झूठ नाई बोलत हई, हम वही वसारे में आज हई दिन भर, कौनो काम रहा नाई, वही हम मशीन लइके बैठ के कपड़ा उपड़ा सिलत रहन। अब तू ही बताई दियो, हमार नजर तोहरी गेटे के ओर से बाटे, केहू भी मनई आए होत ना, दीदी किरिया खाक बोलत है काकी हम, अगर केहू भी आए होत तो हम देखे होतन जरूर। केहू तो आए नाई बा तोहरे घरे बाहरे से। अब अंदरे पहिलवा हुए राती से तो हम नाई कह सकतन, लेकिन बाहरे के मनई काम तो नाई होई। आही रे मोरी मैया हो, ई दखिनाही, ई दखिनाही नगिनिया, कान का करे उखड़ परत एकर कान तेज रहत है, सूंघत सांघत कुकुरियन खान पहुँच जात है। अगर इनके नानी ना तो हमार पोल खुला ना, तेनहू के टिझिन के बच्चा बाटे, ओनहू के लाख चुप्पे में रातिन चोरा के लेके आई, भूज भाज के खाई लेब, तब भूलक कचुई है। सुना है दखिनाही, तहार कहे के मतलब का हुआ? बाहर वाला ना या तो घर में हम ही है, का हम मारब? आ? हम मारब? सोचबो ना करू, ई ना सोचो, बड़की जीजी से बात जतन तन के बिटिया के मारे कोशिश करब, जैसे वनके बिटिया, वैसे हमार बिटिया, समझ में आए? देखो काकी, हम केहू के नाई कहत, हम तो इहो नाई कहत है कि तार पतोहिए मारी से छोटकी, मारे कोशिश करी से हमार कहे के मतलब। लेकिन तो अब का भवा भगवान में जानत होई है, काहे कि भगवान तो होई नहीं हमरे 10 आँख बाटे। हाँ, नहीं के, कि देख लेब हम बहिनी, बस ये कहो अपने बिटिया का संभारू, देखभाल करू। हाँ भाभी, अपने बिटिया का छोड़ के भी ना जात जाओ कहूँ, जब ले तहार बिटिया, और नहीं तो संगरी लेके जावा करो जब जा कहूँ। अरे बहिनी, संघरिया लई जात, लेकिन देखते हो कितना घाम तपन चलत बा महीना, घाम लू कहूँ लग जाए, बेराम हो जाए, वैसे ही गरम गरम पंखा खवा आवत बेराम रहत या सही ठीक ठाक नहीं रहत कुछ। अच्छा सासू माँ, हम लेके जात है बिट्टी के, सोवाई दी कमरा में, ठीक बाटे? नहवाई के थोड़ी। हाँ ठीक बाटे, ले चलते। बताओ बहिनी, का करी, समझ में नहीं आवत बा, एकदम दिमागवा खराब होई बा। बुढ़ाई गई, आराम करे के समय, लेकिन आराम नहीं का मिलत बा। देखो, एक काम एक विपत और आई नहीं, दूसरा विपत आई जाई, का करी बताओ। अब हमरे टेंशन के मारे नींद नहीं आई रात भर। बताओ, किया भर के लड़का से आखिर में कौने के कौन दुश्मनी बा कि मारे कितना खतरनाक है, देखत हो बिटिया। बहिनी तू ही देख लियो। अरे मोरी मैया हो, देख लियो बहिनी, देख लियो। ई लकड़िया मुठवा भरे ले, ई बैटवा यहाँ गाड़ के, फिर हमरे नतिनिया के ही बधई के बांध के भूजे कोशिश करी। उ तो हाँ जराए का थोड़ी देर बाद हमें लोग पहुँचन ह लागत बा, नहीं तो एक दाई एकर कपड़वा में पकड़ लिया तो अनर्थ का हो जात। हे राम हो राम, हमारा तो मोटकी मर जात, तुरंते जीते जी मर जात। हे भगवान, अनर्थ होए से बचाई लिहो। अब ई घुंघटाही के भरोसे घर दुआर नाई छोड़े लायक बा। अरे मोरी मैया हो, आज तो हमार धना जात जुअरवा जात, हम्मे एकर फिकर नाई रहत, घरा जरियात। लेकिन हमारे मोटकी के बिटिया कुछ हो जात, तो हमार मोटकी हो जात, हमारे मोटकी बिटिया हो जात, ओकरे सहरिया हम हो जात, हमार पूरा परिवार उच्छिन हो जात। तो ठीक घुंघटहिया हमार बा, कौनो काम का नाई बा। हे राम हो राम। फिकर ना करो काकी, कुल ठीक हो जाए, फिकर ना करो, भगवान पे भरोसा रखो, मैं सब सलामत रखिए। अगर ये काकी, एक बुन टेंशन ना ले, बस अपने बिटिया खाली थोड़ी ख्याल रखा करो, पतोहन के, उनके नत बिटिया के, और लेने देने तो ऊपर वाले काम हो, हाँ? भगवान नहीं मारे चाहिए तो मनई कितना मरी है, हाँ? जबले भगवान के हाथ नहीं आएगी मारे खातिर ना, तबले मनई मार नहीं पई है। लेनी देनी सब कुछ उनके हाथ है बा। जी यहाँ दुनिया के एक एक पत्ता उन्हीं के मर्जी चलत है। वही के नाते बेफिक्र रहा, बस अपने आप को थोड़ी संभारो, ओकरे बाद ही अपने पतोह के जा थोड़ी ख्याल रखो, ठीक है बाटे? ऐसे का देखत हो? देखे नहीं हो का? ये देखत हई कि तहार बूढ़ा टेंशन में डूबत हई, और उनके बड़की पतोह बेचारी रोवे कि का टेंशन लेके अपने बिटिया संभारे का करे, और तहरे मुँह पर तनकी सा भी दया दरी कुछ नहीं, गुस्सा कलावा देखात बा। हाँ, सोई गे हई मटको, यानी का लड़का के देखा, देखा अपने बिटिया कैसन मालिश कई के लगाए हैं बाम वाम। अभी नक्को मुन जरी घुली नहीं है, बाम लगाए हैं, इन्हें काट के बना के खाई लेब ना, अठी हड्डी नहीं पई है ऐसन खावन है। यह समय सब आज बढ़िया नींद में सोवा बा, यह समय बा जाए इन्हें बना खाई ली, काहे कि हम जब तक लेहना खा नहीं लेब ना तबले हमारे तसल्ली नहीं हुई जी के। जाई अब जल्दी करी। फोन आवत बा का कहू के, टेबलवा पर रखी टन टन मोबाइलिया करत बा। किया जाई उठ रहा है जे सबेरे देखत। जाई देख ली नेत कहूँ अब्बा कौनो जरूरी फोन हुए। रात में नाइट किया करी, जाई देखी त। अरे दादा रे दादा, हाय रे मोरी मैया हो। अरे राम, हमार लड़कवा कहाँ गए? हमार बिटियावा कहाँ गए? ए अम्मा, सासू माँ, ए सासू माँ। अरे मोरी मैया हो, कहाँ हमार बिटियावा हुई? हाँ तो दोस्तों, आज का कहानी आप सभी को कैसा लगा? इसके आगे की कहानी देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, GY अवधी कार्टून को चैनल को सब्सक्राइब करें। और दोस्तों, इसके आगे की कहानी जल्द ही देखने के लिए सभी लोग तैयार रहिएगा। इसके आगे की कहानी बहुत ही इंटरेस्टिंग और दुखद है, सभी लोग बहुत जल्द ही तैयार रहिएगा। आप सभी को धन्यवाद।